मम्मी जी, बैठिए ट्रेन में, क्यों नहीं बैठ रही हैं? हाँ, रुक जा बच्चा, चली था। ओहो, मैं इसीलिए बोल रही थी, इसीलिए ही मैं बोल रही थी कि आप रहने दीजिए मम्मी जी, मत जाइए। मेरे डैड मुझे बुलाए हैं, मुझे जाने दीजिए। लेकिन ये बुढ़िया है कि बात मानने वालों में से नहीं है, एक रत्ती का मेरा बात नहीं सुनती है, मोटी कहीं की। बस एक बार बोल दी कि तैयार हो जाओ मम्मी, आप भी चलो, और तुरंत ही तैयार होके, और देखो कपड़ा देखो, एक तो मुझे ही बोलती रहती थी कि क्या पहन ली है, क्या छोटा छोटा ये वो वो, अपना देखो फ्राका पहनी है, तब नहीं शर्म आ रहा है इनको। लोग ठीक ही कहते हैं, पहले अपने आप को लोग नहीं देखते हैं, दूसरों को पहले देखने चल देते हैं। वैसे ही मेरी खतरनाक बुढ़िया है, वैसे ही है। अब चलेंगी मम्मी जी, बहुत लेट हो रहा है, आप किसका वेट कर रही हैं इतने देर से? रुक जा, चली था, काहे तना अकतान है? उ नैहरवा जाए का बहुत चाहत है तोहरे, और ससुररिया में रहे का ना, तोहरे तो जैसे लागत है काटत है। चलित नाई है, तनी रुका, अब चलित है, तुरंत अकताए लागत हो, है नहीं का? वही टरनवा में घुसर के का करबो? अभी बहुत वक्त है टरनवा में चले का। इधर बम्बई जात रहन, त ऊब गए रहन बैठत बैठत वही टरनवा में। जाओ, वही बैठो, तुहे नीक लागत होई, हैं? नाई कि लाओ, तनी भर रुक जाई 10 मिनट और। हम ये नहीं समझ पा रहे हैं कि तब से 10 मिनट, 10 मिनट, आधा घंटा, 1 घंटा कहते कहते तो आपका मुंह नहीं दर्द हुआ जितना कि मेरा सर दर्द होने लगा। आखिर है कौन जिसका आप वेट कर रही हैं? पापा जी से तो मिल ही लिए हैं, अगले बगले लोगों से तो मिल ही ली हैं और सबसे मिल ही ली हैं, तो आखिर किसका वेट कर रही हैं, किसका कर रही हैं, ये भी तो बताइए कि ऐसे भूत प्रेत जैसे खड़े रहें। पहले ये तो बता दीजिए हमको कि किससे मिलना चाहती हैं आप? हाय रे बाप रे बाप, अरे आँख बिगनाऊ, जवन बहुत तबनवा बर्दाश्त करी थे तोहार चपर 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 बोली। अब वो ढेरनवा निकाल के कूची दी, अब लोढ़ा ओढ़ा लइके। अब ईटा पाथर पाए तो वही से फुआरे दी, अब जो ज्यादा चपर चपर मुँह चलाइबो, वो तूरी दी अब। क्या तूर देंगी? मुँह तूर दी अब रे भतार काटी, तोर मुँह तूर दी अब। तोका ना बहुत सर पे चढ़ाए लिए हैं, अभी तक तो कुछ नाई बोलत रहेन, लेकिन ना अब लागत है, अब लागत है ते कुछ पावा चाहत है हमसे। का चाहत है ते हमसे, का चाहत है बताइबे ते हम्मे? ना बोला तो वतने, ई सोचत ही कि हम कुछ बोलबे नाई करब, जौने मन तौन बोल ली हैं। हैं? इनका कमाई खाई थे जैसा लागत है कि इनके हम बदौलत रही थे कि ये हमें जौने पहिए तौन कही हैं। अरे हम कहू का गोरी तो तसे का मतलब? अब चली था ना, खड़ी नाई हो पावत ही सुतारे से। कपड़ा देख लियो, ढोड़ी बिलगात बाटे। इन लौकत बा, चार मनई देखत हैं, उ कुल नाई शरम हिया लागत है कि लौ लुकुआई ली। ओहो, गंवारों से तो तंग आ गई हूँ मैं। पता नहीं कब छुटकारा मिलेगा। पूरी लाइफ बीत जाएगी तो नहीं मिल सकता है मुझे छुटकारा। मैं तो एकदम चारों तरफ से फंस गई हूँ, एकदम जेल की तरह फंसी गई हूँ एकदम। नाई है का भतार काटिन, आज कहाँ कुल रह गई? रोज तो बड़के जीजी, बड़के जीजी करत चली आवत रही, लेकिन आज हमरहू तो गलती है। अरे झिनकनवा जनवाए दिए होते तो चली आए होती। अन्ना दूर जाई था विदेश, पता नहीं कहिया आए पाइब, का होई, का नाई होई। इना ते सोचे रहन मिल लिया भाई, ता यो आँख बेगिनी कचुआ ही, चलो, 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 चलो लगा ही तबन में से। मैं तो जा रही हूँ, मेरे बस का तो नहीं है कि मैं इतना देर खड़े होकर और किसी का वेट कर सकूँ, और जिसका तो मुझे मालूम नहीं है कि कौन है कौन नहीं है। कुछ पता हो तो वेट भी कर सकती हूँ खड़ी होकर, लेकिन जब कुछ पता ही नहीं है तो मैं किसका वेट कर रही हूँ और क्यों खड़ी हूँ इतना देर तक? पैर दर्द होने लगा है मेरा। मैं तो जा रही हूँ बैठने अंदर, आप आ जाइएगा जब मिल लीजिएगा तो। हे, हे पतोरिया के बिटिया, कहाँ चलिउ? कहाँ चलिउ तू बिना इजाजत के हमरे, हाँ? हम तू अकेला छोड़े जातिउ? सोचत ही हराई जाए बुढ़िया हमार, छुटकारा पाई जाई? ऐसा नाई छुटकारा पाए पइबू बहिनी, यो तो जाने लियो। वो अखिया फुअर के निकरवाई लिया, बखे बिगना भतार काटो, ना खड़ी रहो जहाँ खड़ी हो तहाँ। ओह गॉड, मैं तो फंस चुकी हूँ। ना इधर जाने दे रही है, ना उधर जाने दे रही है, और ना ही बैठने दे रही है। मैं कितना खड़ी रहूँ? मैं तो सुबह से ही खड़ी हूँ, मैं तो एकदम परेशान हो चुकी हूँ। अपना क्या, अपना तो खड़ी है बुलडोजर जैसे हाथी बनकर, क्या फर्क पड़ने वाला है? और मुझे, मैं तो बहुत थक चुकी हूँ, मेरा पैर और एकदम दुख रहा है। मैं कहाँ जाऊँ, क्या करूँ, क्या ना करूँ? भगवान, आप ही मेरा कुछ हेल्प कर दीजिए, कर दीजिए। जिसका ये वेट कर रही है, उनको भेज दीजिए भगवान, भेज दीजिए। आज तो मार के ही छोड़ेगी बुढ़िया। रोज तो क्या कम था क्या कि आज भी परेशान करने लगी। मैं तो सोची थी कि थोड़ा बुढ़िया खुश हो जाएगी, इसको विदेश ले जाऊंगी, लेकिन ये तो मुझे और भूज के रख दे रही है। देख रही हूँ, परेशान कर डाली है जब से आई है, स्टेशन ही तक परेशान कर डाली, और तो और पूरा रास्ता ही भी बाकी है। मैं कैसे झेलूंगी, बाप रे बाप, मेरे तो होश उड़ जाएंगे इसको झेलते झेलते। का झेले खाए? नहीं मम्मी जी, कुछ भी तो नहीं। चाय ले लो, चाय। कहाँ रह गई दादा रे दादा, लागत है जाही क परी बिना मिले चूटी नियन से। लेकिन जानत ही अनहरे कि बिना मिले कहूँ जाइत नाई है, लेकिन तब्बो नाई समझतिन, बउरहिए, धतुरहिए, कहाँ कहाँ कुल रह गई भैंसिए। भैंसिए? भैंस तो आप हैं, मम्मी जी, तो और किसको बुला रही हैं? अपने आप को बुला रही हैं क्या? नाहीं, I am nothing अपने आप का बलाइन। तोका बोलाइन रे आँख बिगनी, तोका बलाइन भैंसिया। हैं? ई कैसन अंग्रेजी बोलत ही बड़की अम्मा? ई कैसन अंग्रेजी त हम कब्बो नाहीं सुना हन। तब सुन लिया रे तकलाहवा दहिजरा क पुतवा, तहूँ ही आँख बिगनी का मियर का है, एकदम सकलिया मैच कर, जैसे लागत तोरे दुनो मतलब भाई बहिन हो, तब्बे दुनो मिला हमरे का टचिंगिया करे लेते भने में देखी था, ई टचिंग पे टचिंग करे डारिस थे, ते टचिंग पे टचिंग, ले लियो चाय, ले लियो चाय, एकदम दिमाग खराब करके दुनो जने, बस कतेले तेले तार फुअरी दी, हमने भागी जाओ यहाँ से। ई टचिंग का हुआ है? टचिंग नहीं, टॉर्चर, टॉर्चर होता है। हाँ, हाँ, उहै, न करनी न करतूत। अब उहै हमरे मुँह से कहुआ ना उल्टा सीधा, बस। जौन अठू चाय वाले के साथे मिलके और बोले डारत ही बकर, बकर, बकर। हम तो आज पछताई थे रे आँख बिगनी तोरे साथे आए का। तो क्या करने के लिए चली आई? कोई बुलाया था क्या? हैं? एक जबान पे कह दिया, तैयार हो गई। मैं तो आपको ले जाना नहीं चाहती थी, पर क्या करूं? लो चाय, चाय ले लो। नाहीं भागे रे, दहिजरा पुतवा। अरे दादा, जाइथे, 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 गुस्साओ ना हो, बड़की अम्मा गुस्साओ ना। ए बड़की जीजी! ओ, आइ गई हो ललकी दखिनहिया, आइ गई हमार जान परान। अरे, इन्हन से बिना मिले हमार मने नाहीं लागत, कहूँ चली गए होतन तो। भगवान भेज दिहिन इन्हन के, हमार सुन लेहिन। Thank you भगवान, thank you. हे भगवान, यही दोनों थी? मुझे तो लग रहा था जैसे एमएलए का वेट कर रही हैं, कोई आ रहे हैं विधायक उधायक। बाप रे बाप, खोदा पहाड़ निकली चुहिया, वो भी दो चुहिया। यही चुहियों से मिलने के लिए इतना इंतजार कर रही थी और मेरा तो एकदम माथा गर्म हो गया, मेरा तो पैर दर्द होने लगा। क्या बताएं इस मोटी भैंसिया का, क्या करें। बड़की जीजी, जात ही तब विदेशवा? हाँ रे ललकी, जाइत है, तब्बे से तोहन के तभनवा अगोरी थे कि अब अइहैं, अब अइहैं, तोरे देखाई नाहीं परत रहो, का करे लागी रे भली भई मनई? कहे रहन ना चार दिन के पहिले, कहे रहन कि नाहीं कहे रहन कि फला दिन जाबे, त तोहरे सबका ही खड़ा रहे चाहे स्टेशन पर, त मिल लिया होतन, तब से हम इंतजार करी थे। एकदम हमार गोड़ा ओड़ा कुल पिराए लग बहिनी लोग, तनी जल्दी करे होतिउ घरा से। तब हे हमारी जिज्जी, कुछ देर बैठ गए होतिउ, काहे खड़ी होई का हमरे सबका अगोरत रहिउ? बैठ गए होतिउ हमारी जिज्जी, का होई जात? अरे नाही रे दखिनहिया, ते नाई जान पाइबे, कैसे बैठ जाई, नाई बैठ पौतन रे दखिनहिया। ऊ काहे हमारी जिज्जी नाई बैठ पौतिउ? अरे भतार काटी दखिनहिया, ई नाई देखते, ते कुछु नाई समझ पौते रे बउरहिया। अरे बड़की जिज्जी का पहिरे ही कपड़वा तनी निहार ले, जो एमे बैठ गए होती ना यहाँ स्टेशनवा पे, त चरचराए फाटी जात, भुइयां जोगर बैठ गए होती। तो एन्ने बैठी थी तो डायरेक्ट सीटिये जाए बैठती, तब नाई फाटत। और यहाँ जो बैठती तो फाटी जात। ई मेर कपड़ा पहिन लिया ही। हाँ हो ललका जिज्जी फुरे, ई बड़की जिज्जी तू काऊ पहिर लिया ही दादा, मुअर उअर कुल गटाई बना है। या मोरी मैया, विदेश जात ही तो आपन साड़ी वाड़ी कुल भुलाई गयू का? सड़िया लपाट लिया होतिउ। न नीक लागत रही अपने नील के सड़िया में। रे दादा, रे दादा, ई कुल बाना बदले ही मोरी मैया। अरे दखिनहा दुलहिन का देखाओ। अरे रमवा, अरे रमवा, अरे मोरी मैया, एकर तो ढोड़िया देखात है अत्ता बड़ा। ये बाप रे बाप, बटन यस ताकत है पेटवा पे। ई दादा, लाज हया कुल शरम धोए धाए कुल पी ली सास पतुआ। बाप रे बाप, बड़े जने तो मछिया फन्न दना कटवाए दीहन रे दोनों मिली। जस दादा करम करत ही आजकल, विदेश जात ही तो आपन पूरा वेशभूषा भुलाई गई। दोनों मिलिन के बात करी था कि तो अपने बड़की जिज्जी कहा करत रही, अँखबिगनी यस पहिरत ही, यस ओढ़त ही, यस करत ही, यस धरत ही, अपन ही बाना बदले ही, तब पतोहिया काव कह पइहैं। का भरे तोरे दूनो मिलिन के, तब ना सगुअरत रहन, अब आए के तोरे बोलतो बतुआते नाही, अपने दूनो कुछ बुझ कुछ बुझ करे हु, का भुसुर भुसुर करे हु, तनी हमहू से बोल बतुआई ले, जाई था हम, अभी आई भी आई दो चार महीना। अरे बड़की जीजी, ओकर पेटवा देखा, एतना एक बित्ता देखात है, वही पे एक ठो बटन धरा है, उ नाई देख पावत रही बड़की जीजी। अब काव देखबा, अपन जब बहाना बदले हु, काव कुल पहिर लिया हु, ओढ़ लिया हु, विदेशवा मनैया कुल काव कहिया। काहे हंसत हु बड़की जीजी? अरे दूनो बउरहिया चुहटिनिया दलिद्दरिनिया, अरे विदेशवा में मनैया और कुछ छोट छोट पहिने रहथिन, हम तो कुल ठका है कुल ओर से जौन पहिरे है, मतलब और कुल एक एक हाथ के पहिरे रहथिन बित्ती एकदम ऐसे सितड़ी हिया से। अरे वहाँ ऐसे कुल रंग ढंग है सबका, क्यों केहू दूसरे के नाई देखत ताकत जानियो, उ देशवा अलग है, हमहू नाई जानत रहन। ये जौन बगलिया ही अँखबिगनी भतार काटी, उहे हमें कुल बताइसी। सही हो दुलहिन? हाँ आंटी जी, ऐसा ही है। वहाँ पे बहुत छोटा छोटा कपड़ा सब लोग पहनते हैं, वो देश ही अलग है। अच्छा बड़की जीजी, नाहीं जानत रहन। ठीक है बहिनी, अब चलाई दियो, बड़ा दियर होइगा। कब्बे से अगोरित है कि अब आवत ही, अब आवत ही, तोहरे सब आइबे नाहीं करियो, नाहीं बढ़िया से मिल भटाए लिए हुअतन। लेकिन कउनो बात नाहीं, हमार घर दुआर देखा करियो, तनी झिनकनऊ बप्पा क देखा करियो, यहर वहर ना जाए पावे, लड़के बच्चन का कुल देखा करियो, घर दुआर हमार सहेजियो, तोहरे सबके भरोसे जाइत है। एक आध महीना बाद चली आए बहिनी लोग, ठीक बा? परदेस जाके परदेसी भूल न जाना जीजी, परदेस जाके परदेसी भूल न जाना जीजी। हाँ, तन मन किसी ने तुझे, तन मन किसी ने तुझे अर्पण किया। परदेस जाके हो जीजी, ललका को भूले न जाना। परदेस जाके हो जीजी, दखिनहा को भूले न जाना। आप लोगों का नौटंकी और नाटक खत्म हो गया हो तो अब चलें ट्रेन में बैठें। जा भतार काटो, कबो प्यार मोहब्बत देखे हो तब जानो ना। ई हमसे ललकी दखिनहिया बहुत प्यार करेलिन, बहुत आपन मानेलिन, ई नाते इतना हमें प्यार दुलार देखावत हिन जानियो। नाटक नाई हुए, नाटक कहे कोशिश ना करी ना, जुल्फी हींच लियब तहार। ठीक है ललका बहिनी, दखिनहा बहिनी, चलाई दियो ना बहिनी, ना रो ना, हमरहू रवाई छूट जाई अब्बा। ठीक बा बहिनी, चलाई दियो, ना रो हमार बहिनी लोग। ठीक है हमारी जीजी, जाओ।